बहिनी, और कहा पतोहिया क हाल चाल? अरे बहिनी, हमार पतोह एतना नीक है कि का बताई तुहें। अरे जींस पैंट सूट ई कुल तो उ पहिरबे नाई करत, कहली मम्मी जब ई कुल नाई अच्छा लागत, और खाली साड़ी पहिरी और एक हाथ के घूंघट किहे रहत है। बहिनी, देखो, एक जनी हमरहू है हई। अरे बहिनी, एतना नीक है कि रात के 12 बजे कह दे के लाओ हमें चाय बनाइ के दे दो, तुरंत लाइ के बनाइ के देत ही। तू का सुनत हू? तुहू सीख लियो उनके पतोहिया से। जाओ, भागो यहाँ से। अरे बहिनी, हम्मे बचाइ लियो, घर में लुकुआइ लियो, हमार पतोहिया डंडा लइके दौड़ाए बा हम्मे। हाय राम, देखे में तो बहुत संस्कारी लागत रही। अरे बहिनी, हम्मे और तोहरे बड़कनू के कलिया रतिया घर से बाहरे कई देहिस और रात भर घर के बाहरे हमरे लोग बैठी रहन, कहन काव जाई केहू के दुआरे, बड़ी बदनामी हुई बहिनी। हम्मे लुकुआओ, कहूँ डंडा लइके दौरी बाय। जाओ जिज्जी, पिछवा कमरा में लुकाई जाओ। अरे अम्मा, का विचार है, पड़ोस वाली बहू से कुछ सीख ली कि ऐसे ठीक है?